भैया रे नमस्कार, आप सब भैया कैसे हैं? कमेंट कइ भैया आप सब जरूर बतइहैं। तो भैया आज फाइनली हम आए ही आपन खेत देखे, ठीक है, ये देखत होइहैं खेत उ देखे भैया है भैया। कुछ आज वीडियो शूट ना हो पाए, थोड़ा दिक्कत है, ठीक है भैया। काहे बरे कि आज बहुत मतलब दुखद बात है, कुछ हादसा होइ गवा, यही नाते वीडियो आज शूटिंग ना हो पास कॉमेडी, ठीक है भैया। देखा भाई, जहाँ थोड़ा उस खुशी के माहौल भैया दूसर होत है और उस माहौल दूसर हो जाता, ठीक है। यही नाते आज कॉमेडी वीडियो शूट ना हो पास है, हमके आप सब खातिर एक ब्लॉग बनाई के आप सबके सूचना दे दिया जाए कि काहे कल भाई देखा, कल कॉमेडी देखा भैया, आउ सकत ना हो सकत, काहे बरे कि थोड़ा हादसा होइ गया है। हाँ, कक्का खिए, जौन हरकेश कक्का है ना, तो उनकरे सब खिए कल आज हादसा होइ गया है। अब वो कैसे भैया बात भैया है, ये ओका कल के वीडियो में आप सबके जरूर देखे के मिले। कक्का खुद ही अपने भैया जुबान से खुद ही कक्का बताई कैसे का भा है, कैसे ना है। ठीक है, तो भैया आज हम आए ही अपन खेत देखे, आज हम कैसे लिए खेत देख लिए, वैसे ना छुट्टी मिलत भैया, देखत है या सरसों हुआ है या मटर है, ये भैया धोख रहा है गाड़ा अपने ही है, जानता है भैया, वो लीलगाय गोरू वोरू के बहुत ज़्यादा समस्या होत है, एक नाते का कहते हैं थोड़ा गाड़ उठत है तो बच जात कुछ है। भैया छीमी, आप सब है छीमी, अगर जेका भैया मन पसंद हो छीमी, आप सब आइ खाए सकत हैं, ठीक है भैया। तो हम कहे भैया आप सब खातिर एक पर्सनल ब्लॉग बना लिया जाए। या देखत होई हम अपने खेत तरफ आई भैया, ठीक है। सब भैया अपने काम गान भैया उनकरे खुंटी लाल और का नाम है उनकर हरकेश कक्का, वो दू जने साथे गए हैं ना, जौन बात भैया है हुआँ भैया थोड़ा चोट वोट वाली मामला है, ठीक है। हमहू भैया कन्फर्म नाई बाटे, काहे बरे हम प्रतापगढ़ गए थे ना, प्रतापगढ़ है स्कूल, स्कूल भैया आए तो समस्या होइ गया, जिन्हें का कहत हैं वीडियो नहीं पाए सूर जानता है। अबहीं आए तो कुछ जानकारी के सबसे तो पता लाग कि कुछ ऐसे बात है ये है, हाँ, पैर और चोट लग गई है केहू के उनके घर में। तो अबहीं फाइनल ना है भैया, कल आप सबके वीडियो में बता दिया जाए कि काहे बर कैसे का बात समस्या, ठीक है। आज ही नाते भैया वीडियो शूट नहीं कर पाई ही, आप सब देखत होइहीं जानता है। तो हम ऐसे भैया टहरे उचलाए रहे एक वीडियो बनावे के, आज मकसद यही है कि वीडियो ना मतलब कॉमेडी ना शूट होए के कारण भैया यही आटे कि आप सबके जौन उ बताई ही दुखद बहुत बड़ी उ घटना है भैया। अब देखा जैसे जहाँ चार मनई भैया रहत हैं, हुआँ का कहत हैं, अगर केहू के साथे कौने, देखा भैया, केहू भी आप, चाहे हम सब ही या आप सब हैं, ठीक है, चाहे जेकरे साथे कब हादसा का होइ जाए, ये कुछ पता ना है, ठीक है। यही के नाते का कहत हैं, थोड़ा दिक्कत होत है। ये देखत हा, खेत देखे आए हैं हम, दिनेश भाई हमरे, देखत हा या दिनेश भाई, ये देखत हा भैया, दिनेश हैं भैया, ये भैया गाँव, का कहत हैं, बड़े हमरे जान ल कि बड़े एकदम भाई समान हैं, ठीक है। आप सब इनका देखत होइहीं, अनूप मतलब यादव ब्लॉग सपोर्ट करें। हाँ भैया। बहुत मेहनत करते हैं भैया मेरे। भैया आप सब एक छोटे भाई। छोटे भाई भैया आप सबके, ये भैया बड़े भाई हमें, ठीक है। देखा भैया, ये हमसे उम्र में बड़ा हैं, हर चीज में बड़ा हैं भैया। हाँ, तो इनकर घर देखत होइहीं या, ई घर इनकर ही यारे भैया, ये बड़के पापा के लड़कियाँ हैं हमारे, ठीक है। ना, बहुत मेहनती लड़कियाँ हैं, आप सब प्यार सपोर्ट जरूर करें। ठीक है भैया, तो भैया आप सब खातिर बहुत ज़्यादा मतलब वो मेहनत करते भैया, कॉमेडी जान ल कि 10-10, 11-11 जो आते स्टोरी पूरा खाली कहानी लिखा जाता है, कहानी लिख के फिर ओका तैयार कर जाता है पूरा एकदम। हाँ, यही नाते हम कहे जौन है आप सबको बताई दे, तो आज जानता कुछ बात होइ गई, नाते आज कॉमेडी शूटिंग नहीं जाई पाए जानता भैया। ठीक। हाँ, आज भैया हम कहे इनका सब अपने दर्शन के भैया, दर्शक के देखा, बताओ जरूरी है ना कि भैया देखा, सही है। वीडियो शूट ना हो पास, काहे बर कौन ओकर रीजन है। देखा भैया, रीजन तो अबहीं हम प्रतापगढ़ गए रहे, तो अबहीं पता है, आप सब पहले बताए ना, प्रतापगढ़ गए रहे, कॉलेज गए रहे, कॉलेज से वहीं लौटे ही। तो कल के ब्लॉग में हमरे हरकेश कक्का से अपने वो मुजबानी खुदे बताई कैसे का हुआ, का ना, अपने स्वयं भैया अपने जुबान से बताई हैं। देखा भाई, बिना चीज कौने पूरा फाइनल करे, आप सबके बात आधी अधूरी बात ना बतावे चाही, जानता है ना। अब भैया आप सब कुछ बताई देई तो कुछ कहाँ है, तो भैया आप सब जानता है काफ़ी ठीक नहीं लागत। तो जवन जब बात फाइनल है तभी भैया बात पूरा करे चाही, न पूरा है तो का ना करे बात। तो ठीक है भैया, आप सब आपन ख्याल रखी। यहाँ या देखत होइहीं सरसों भैया काटे जाए होइ जाता है, या देखत होइहीं या। अब गोहूँ देखत है भैया तैयार हो चुका है, देखत आया गोहूँ। या तो चला ठीक है भैया, ठीक है। आज रिश्तेदारी, एक भैया बहुत जरूरी सूचना है, आज जवैया ही अपने रिश्तेदारी, मतलब दादी के अपने उ नैहरे जाना, तो हुआँ कुछ का कहत हैं, थोड़ा प्रोग्राम है, तेरही है, तेरही में आज जाबे, तो आज तेरही कुछ वीडियो उहो जोड़ब, मतलब वीडियो आज उहो बनाउब, तो आप सबके कल के वीडियो में डालब, ठीक है भैया। कल सुबह मॉर्निंग में लगभग 7 बजे के आसपास आप सब वीडियो पहुँच जाए लगे, ठीक है। कल ब्लॉग पहुँचे 7 बजे के आसपास, ठीक है भैया। तो तब तक अपन ख्याल रखें, कल अबहीं चला भैया शाम की तेरही में, तब बताब, ठीक है भैया। धन्यवाद।